हेलो, हाँ, नमस्ते। और कैसे हईन? हमहू ठीके है। हाँ, ये किचन में खाना बनवत रहे, लड़के कोचिंग से आए रहेन। हाँ, अबे ओनहू ऑफिस से आवत होइहैं। हाँ, ये मम्मी के मालिश ओलिश किहे है, दवाई उवाई दिहे है, और आए के ये किचन में सब्जी काटत है। ये मशरूम लिया रहन, ये कहत रहन बनवे के, ये तड़का उड़का कबे। हाँ, समय त बहुत लागत, का करी। अच्छा, घूमे गई हो? कहाँ? हाँ, घर में रहत रहत जियरा उबियाइ जात है। हमरे बहिनी कुल घरे में व्यवस्था कइ दे हन, एसी ओसी कुल लगवाइ देहे बाटेन। एक्कौ दाईं घरे में से बाहरे जाइन नाई देतेन। पर्दा उर्दा उठाइ के भले काक दाईं देख लेइत है, एतने मार बूढ़ा देखत हिन त कहत हिन कि कैसन बाहरे ताकत हऊ। हाँ, नाही, खेते बारी में अबे कत्तहु नाई जाए के होतै। हैं? और बतावा अपनी ओर। कुछ ना, सब्जी उब्जी काट ओट देब, रोटी ओटी बनई देइत है, कपड़ा उपड़ा धोए वाली, बर्तन उर्तन धोए वाली सब आवत ही, ज्यादा काम धंधा ना करे के होतै। और साड़ी त रानी हम देहे कब्भौ नाई आइत। गाँव में शादी भई बा तेसे का, गाँव में हर एक व्यवस्था बाटे हमरे किहाँ। हाँ, कौनो हमें दिक्कत ना लागत कि हम गाँव में हई। एक दिन खेते में ना जाइत। बढ़िया बढ़िया आइटम बनई बनई ही भीतरे आपन रहित है। ए भाई, तू सब टेपे हरदम बोलत हो जवन, उहे टेपे हरदम नाय हम बोली। बस ये तने अंतर बा, अगर ऐसे ही हर हमेशा बोला ना, पास पड़ोस मेहरारू वहीं कहीं उनकर पतोहिए बड़ी घमंडी हौ, उनके घर आले बड़ा घमंडी है, नहीं नाते ऐसे ना बोली। हाँ, अरे मोटर सोटर हर एक चीज, वॉशिंग मशीन, सब कुछ लग ग बाटे, कुछ ना करे को। खेते ओते में रानी जनबई ना करित, कौने महीने में कौन चीज यहीं बोई जात है, कुछ ना पता रहत। हाँ, और? का हो, का हो, का बड़ी बड़ी कहाँ फेंकत हौ? चुप रहता हो, हम अब तक देखत रहे, ये इतने घास करे हो। चुप रहा, हम इंजीनियर एक मेहरारू से बतियात है, हमार सहेली, तू आई है कुल पोलई खोलई क्या? नदी के आड़ू हरदम टपक पर ही खेते बारी में बतियाई दे ही, घर में कचर पचर करत रही ही ते। ले, चुप रहा, बोला जिन, अब हम बतियाई दे। हाँ? नाही, वैसे म्यूट ना के रे, अपने आप ही होई गे रहा। हाँ? हाँ। पोल बनावत हऊ? चुप रहता हो, तू लागत बा एकदम पोल खोल देबा का? पोल बनवत है, बनवाई देता ना। इतना देरी हम तो चार झउआ कई ले, देखत हऊ कितना घास बा। कितना लगाई लगाई उचारी तबो चार छह झउआ घास हो गई रहे पल्लोदारी करे, कितना लेके आई है पैसा वैसे हमें जल्दी दे। करके लेके आई गाड़ी खाली आया आज। पाँच गाड़ी खाली आए। पाँच गाड़ी खाली आया 300 भवा लेबू? हाँ दा। हाँ। बताए है कि इंजीनियर है, इंजीनियर के मेहरारू है, और तुम्हार पोलई खोलई आई है बतियाई माफत के है बाटा ही मारी खेते बारी में लेके भाग जाए मोबाइल बतियाए, जौने पोल न खुले। हाँ। हाँ, ऑफिस से आई गए हैं, उन्हें खाना पानी देवे जात है। हाँ, रच के दे दे हम तो नाश्ता पल्लोदारी के क्या होत है? तू मनबा न, अबहीं ठेला लेके जा, मनई ने घास बाल के हौदी न भैंसी कोर के नाय दिए, झउआ हमसे न भर पाए तोहार। हम बताए है कि ऑफिस में, हाँ, ऑफिस में काम करत हैं, इंजीनियर हैं। बतिया, बतिया। हाँ, तू आई है पोल खोले। बतिया, बतिया। नाही, उन्हें कहाई देउ, बहुत झूठ बोलत है, बहुत अच्छे घरे मार शादी भई बाटे। हाँ? हाँ। अरे तो कोरवा बाल दई हो। मनबा ना, कहत है कह जाए हम म्यूट करी मोबाइल छिपाई, तू पोल खोलवाई देबा, उ का जाने मेरे शादी बियाह में आई नहीं बाटे, त अपन पोज बनवत है, बनवाई दे, तन कम से कम मुँह से बनई ले, ना वो तरे सुख सुख दे पावत बाटी के। हाँ। मनबा ना। नहीं, तार मजा ले लगे का? नहीं, मजा न ले, उ हाई फाई है तो का ओसे हम कम है क्या? बतिये से कतौ जात है? हाँ। तू तोहरे पोल बनवत है, बोलत बाटा। तो बतिया। पल्लोदारी के क्या है, ले जा इतना घसिए बाल के नाय दिए, भैंसिए खाए भी आवत है, लगाई थे। हम घसिए लेके जाई? हाँ, और रचिया नन के तेल और लगाई दिए। चलो जा। ठीक, जात है। हाँ। हाँ? तब बता देना हम जहाज बनाए के आवत है। ए, ए। हाँ? बताए हम जहाज बनाए के आवत है। हाँ, उहे कहत हन, बताए हम जहाज बनाए के आवत है। इंजीनियर है ना, इंजीनियर कइयो किते क होत हैं, रेलवे इंजीनियर एक ही होत हैं, एक ही ओथा क होत हैं, पॉलिटेक्निक के, ते जहाजी वाला हैं। हाँ। घास लेके जात है, ना होए देब, कोयर ओयर ना देब, लड़किया उड़किया खिलाए देब, जात है। मनबा ना तू। पोज बनाए ले। पोज बनाए। नाहीं, पोज बनाए ले ना। हाँ, तनी चूल्हो साइड दिए, साइते नाहीं है। हाँ, हाँ। म्यूट बा, अनम्यूट कइ दो। हाँ? हाँ। जात है लड़किया खिलावे, चूल पोते। कहत है चला जाई यहीं से, बहुत आगे हैं, कॉमेडी करत हैं रानी, अइसन कौनो बात नाहीं हो। हाँ? 8 पास आई त ऐसे का, 8 पास जौन है अच्छी शादी नाहीं होइ सकत। झोंक के दहेज देहन रानी, अनहराई के कैलेन बियाह। हाँ? हाँ। नाही, ऑफिस में काम करत हैं। अरे बताई ने, एक एक आइटम जवन है रोज चुलिया पोत काहे गे? देखा तू मनबा ना, हमार पोल खोलवाए देबा। हम कहत है एक एक आइटम रोज लियावत हैं, खाइत है आराम से छाए छाए बाटी, और घाम हम जवन करब उहे बताइब ने। हम कहे हम तोसे कहत है, उनसे थोड़ो कहत है। अरे फोनवा चलत न, जवन करबा उहे बताइब। यार, तो पहिले बताई दे वो तू कि फोनवा चलत, हम फेंकित है। फेंकी ने, अच्छा तोहरे बखान त करत है। हमरे बखान करत हो, हमें बताए रहू, समझाए रहू। ला हम काटी। यहाँ फेंकते हऊ। चला अब बतिया तू, अब बताओ कै रुपये लेके आई बाटा? पैसा फट से दा। दारू पीना है। दारू पीना है। हाँ। तबे बे बे आज 70 वाली मारब ना, देही में इतना तकलीफ रहा, 70 वाली खींचब ना। तबे बे बे करते ही बाटा, जा अच्छा फट से। झउआ आई है न, दरुइया में झउआ निहारत है। गोबर दुआर साइते माजब बनाइब खियाइब, हमार जिंदगी चली जात खटत खटत। उ अपने दुल्हा के साथे घूमत बाटे, वो मारे की सहेली हो। और तू खटाई के एकदम हमार हालत खराब कइ देत बाटा। हैं। और तू यहाँ आओ भाई, तक तोहार झउआ ना भरा। हम मुँह से पोज बनवत है, तू हम आफत के है बाटा, आई के हे हो, हे ईटा गाड़ी उतार के आए बक्कत बाटा। बनाइल पोज। बनाइल पोज, पोज ना बनाए से बन जात। अगर हम गरीब है ना, गरीबी बताई जात है। अमीर है त अमीरी बताई जात है। आई के देखत है इनका, आई बाटा। देखत है इनका। ये देखत है इनका, आई है। नहीं तो अमीर बनाई दे, अमीरी बतिया। नहीं, तू हमका बनवा ना, इतना सुख सुविधा तू हमहू क दे, हमरे लाज लागत है। बड़े बड़े मनई से छोट छोट बात करे में। तो हम वैसे हमका बनाई दे ना, इतनी बड़ी मोबाइल दे है, कहे है नेटा नाई बाटे, चलते ही नाई बाटे, ना वीडियो कॉलिंग के बतियान होइत। ये डब्बा ही दे दे बाटा। डब्बा ये दे दे। हाँ, धीरे धीरे पैसा तो पहले बताई दे तू, हमारी ई बात देख ला हमार। यही पूरा सीन है, यही है मेरी ऑफिस। तो का? देख ला दीदी, यही है ऑफिस हमारी, कैसी लग रही है? अरे कह दे, वीडियो कॉलिंग। कह दे घूमे आई है। अच्छा। खेते में घूमे आई है, देखा ये कितना बढ़िया पार्क ओर्क बा, ये कुल बताई दे। हाँ, खिड़की में लागवा। तो एसी के ना बताई। जाए जौन खिड़की लगवावत हौ। तब एसी के ना बताई ना, बताई दे पार्क में घूमे आई है, किसान फार्मर मारे किसान होत, कितना माने होत हुए बताई दे। अच्छा। हाँ, कह दे आज आई है शाम को घूमे, इतना बात बनाई ले। चला ठीक हो। और डब्बहिया मोबाइल दे बाटा, बड़की मोबाइल कहिए खरीदबा? उन्हें बताई दहू का हम डब्बहिया है? कहे है कि हमरे में नेट नाई बा, बताए नाई डब्बहिया है। हैं? हम कहे नेट नाई बाटे, चलता ही नाई बे। हैं? ई बताए है। अच्छा, अच्छा। चला तो पोज वोज बनाई का, हम जाते लड़को खिलाई। हाँ, लड़के खिलाई दिए, चूल्हो साइड दी है। अच्छा। और सब्जी उब्जी काटे रहा भैया, दुई बोझ घसिए कई तब आवत है, तब बनाई थे। चला ठीक। हाँ, दारू पियन बाटा। हाँ। हाँ, तो मुर्गा चाहे, मुर्गा ना आए, भेजा ले आ जौन 300 पाए बाटे। सावन लाग बाटे, सावनवा में ना दारू छोड़त है, बहुत आगे बाटे। लगा के बतियाई लेने, अब ना आइबे ना, हैं? हेलो, हाँ, उन्हें चाय बने के दे लाग रहे ना, तबे रख देहे रहे। हाँ, अउते मान उन्हें रानी चाय तुरंत ही दे, चाय चिप्स नाही तो कहत है हमार मूड चढ़ जात है। चाय चिप्स देहे है तो हम केहन जात है छते बात करब। आओ तोहरे वो का करत हैं? कोल्ड ड्रिंक लिया है। हाँ। कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक रानी पियत पियत एकदम जीव बियाई हमार त। ठीक बा, ठीक बा, रखा। Bye, good evening. Hello दोस्तों, हमारा वीडियो आपको कैसा लगा? दोस्तों, अगर पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिएगा। करना ना भूले दोस्तों। और दोस्तों, जीवन में एक बात याद रखो, सच्चाई कभी छुपती नहीं है। दोस्तों, हम जो हैं, हमें सो बताना चाहिए, ना कि इनके तरह।